गुरुजी। हाँ बच्चा। ए अगवा वाले गौना में देख लीन जाए का? चलो, हियाँ देखा जाए। हाँ। का चेला इहूँ लहि जइहें। हाँ, हियाँ अपन चेला है, कइयो ठे। फिर ले चलबे? हाँ, हाँ। बाबा। हाँ बच्चा। ए वाले घर में देख लीन जा, जौन अटे अगले साल ये आवा रहन, मिला रहन बढ़िया। अरे बच्चा, हाँ क्यों? क्या? अरे हमही नहीं जानत हा, संत महात्मा ही। अरे बाबा, खुद हम परेशान है, जानत हा, दाना साना खेते, सब खेते, खेती उती करीत ना है हम। अरे कुछ भंडारा के बरे बच्चा द्या। तोहका और रच के जौन आटे, का वा नहीं लागत है। बाबा हरे यहाँ पता ना, एनहिन के वजह से हमार तहा जौन आ सब ठीक ठाक होइ जाए तो। का ठीक ठाक होइ जाए? देखत क्या बोरा भर के घूमत है, सब बेच लेइहैं सबे। तू ज्यादा जानत है, भंडारा करत है ने सब। बच्चा, परेशानी बहुत यह है घरे में। हाँ बाबा, हम समझत हई, लेकिन जब ये समझाई तब ना। हम हियाँ पहुँचत मान तोहरे दुआरे हमरे समझ में आ गया। बच्ची, थोड़ के अच्छत लावा तो। अच्छा बाबा, रुका, लेके आवत ही। हाँ, कहाँ जात हा बच्चा? आवत ही बाबा। कहाँ जात हा ई बिचुआ बिचुआ? कहाँ तू दान के चौरी बैठी है? ये सबे ढोंगी हैं, मैं मंतर मार दी, घर में एक दाना ना आए। तू चुप रहा, ना मंतर मारे हैं तो कौन तोहरे घरे में दाना आई जात है? ये तो दे दे लाइन जाती है, खाए बिना तरसत है, तू बांटे पे लाग गया है। हाँ, तो इही सबसे तू परेशान है, जब तू कुछ समझबे न करबे, के जान जानत है, बाबा उबा के रूप में भगवान आई जात हैं दुआरे, तोके कुछ पता है? भगवान हैं, बोरिये भले टहरत हैं। के जानो नहीं खाते हैं, माजा सोई जाए तो। हमका नहीं रहा दो। तू बोल। ले चला धरा बताई, ले चला घर में धरा। नहीं, हम जाब। मानबू ना तू? नाही ना मानब भाई, हम जाब। हाँ, करा तू अपने मन के, चला फिर। हाँ, अब की हमका तू अपने मन के गई देखाई द्या। देखा ना, सब चीज ठीक होइ जाए घर में तो बताया, जौन इतना सुख शांति, कम से कम बरकत होए दुई पैसा का। देखी थे तोहरो। हाँ, देख लिहा तू, हमरे बीच में आया जिन बस। गुरुजी। हाँ। कब तक खड़ा रहे हुए? आओ, बैठ जाओ, जा कुर्सी है, बात है, जैसे तुमको बैठा। हाँ, लावा, लावा, लावा। हाँ। यहीं रख दे। बैठा, और हम बैठ के खड़ी हुआ पे। हाँ, हाँ। तब तक आ ही जाए सब। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। नारायण, नारायण। गर्मी गुरुजी बहुत पड़ती है। गुरुजी। हाँ बच्चा। हमका लगा दोनों परानी घर में रहिएन का? अरे, अब दुई परानी यहीं कुछ बातचीत करत होइहैं। हाँ, हे आ गए। बाबा ले। कहा था एक मान जा तू, अपने मने करत जा। तू चला जा बस पीछे पीछे, और पिछुआ है यहाँ। भोगबो करबू फिर। तू हमका भोगाई दे, इतना कम भोगावत है, जब से शादी बियाह भा भोगतीन तो वही। कब? एक एक दाने बच्चा, ऐसा वैसा मत समझो। बाबा नाराज ना हो। हमरे गुरुजी ऐसे जिन मामूली जिन समझा, दे दिए भस्म हो गया तू इकट्ठी। कितना जने देखे आए, चला गए, नहीं चला गया, ले जाए। ये लो अपना अच्छत लो, हम लोग जा रहे हैं यहाँ से। बाबा, इनके तरफ से हम माफी मांगत ही गलती के, लेकिन बाबा हमार भला करें आप, बस हम ना जाने। रुक जा, कुछ लाया, शराब देता हमका। ए, शराब मतलब ना समझता है बच्चा तू। हाँ। उलट गया बे, उठे न पउबे। हाँ। मतलब मर गया। मतलब शराब का मतलब का होत है? ना चाहिए, ये कहा था, ये सब करे आई ना। नहीं, तू अब इनके सबके शक्ति देखे ना आए ना, इनके सबके कितना शक्ति है। बिना जौन आटे देखा था शक्ति भक्ति कितना जौन आटे वो करे यहाँ। ले दिखावा फिर अपने मन के करा। हाँ। बाल ब्रह्मचारी यही हम। का समझा था? और देखा, वही तू प्रसन्न हो जाबे। हाँ। तोहे सारा जितना तोहरे घरे दुख मुसीबत यह है, हम बतावत ही ना। गुरुजी। हाँ। चेला, मेरा कमंडल पकड़ो। देखा तन के पूरा घर के। हाँ, बाबा। बैठ जा बच्ची, ऐसे, ऐसे बैठ जा। बैठा। परेशान है बैठ बाबा। चेला, तहूँ बैठ। देख, हम बतावत ही। दोनों परानी में झगड़ा खूब होत है। बहुत होत है बाबा, का करी, परेशान ही, लेकिन घरे में सुख शांति बिल्कुल ना है ना। कबो ना आए ना जब से आई ही। तो हाँ, आदतो खराब ही है। कैसे आप जानते हैं बाबा? उहे बतावत है ना, अबे तक तो कहत रहा ढोंगी है ना। देख ले। आदत खराब ही है ना। हाँ। अबे तो हाँ, लबर झबर का आदत छूटी ना है ना। अरे तबे कै दिन का हबे बाबा? कै दिन का है बता दी सब तो हाँ, जितना भी तू करतूत किया है तो है। हाथ जोड़त है। हाँ? फिर आए, फिर आए, फिर दे। का कुछ इनके बताया है का? सब अपने बतावत है बाबा। कुछ ना है बाबा। जवन तो है, जहाँ हुआ तू जात रहा, 10 दिन कामे गए रहा है, वो घर में जवन उ, अब कहा और आगे? बस, बस, बस। हम जानते, आप सब जानता है, जान गए। नहीं बाबा, बतावा, नहीं बाबा, कुछ नहीं बतावा। बताए दे हमका। देखा बच्ची, हम केहू घरे में जौन ते झगड़ा नहीं लगाई, हम सुख शांति करे बरे आए हैं। हाँ, ये तो बतिया सही है आपका बाबा। एक चिंता तो है, हमेशा दबाए रहत है। हाँ, दबाए तो रहत बाबा, का करी, मजबूर रही है, बस छोड़ी ना सकी। देखा बाबा, अब तू बाबा सही हमरे इस तरह समझत है। अब जान गए। अब हम तोहरन भरोसे ही बाबा, जान ला। बाबा। सब कल्याण होई बच्ची तोहार, बिल्कुल चिंता जिन करा। आप जान लई, भगवान का आदेश रहा है कि यहाँ हम तोहरे दुआरे पहुँच गए। अब सब कुछ बाबा हमरे आशीर्वाद में भस्म हो गए दोनों जने। बच्चा, छोड़ के अक्षत अपने कमंडल में रखा हमरे। बाबा हमरे देख लेता, सब सही हो गए, टेंशन जिन लिया। ई राज राजे रहे मेरे तोरे बीच में बाबा। ना बताओ जो। बच्ची, ई अक्षत हाँ बाबा। जहाँ तोहार अन्न होए, हाँ। उहमा डाल दिहु। अच्छा। घरे में पूरे अक्षत एका डाल दिहु, अच्छा। छिड़क दिहु, हाँ? हाँ। और अभी श्रावण लाग गा है। हाँ, हाँ, हाँ? श्रावण लाग गा। सोमवार का भोलेनाथ का बेलपत्र चढ़ावा, गंगा जल चढ़ावा, हाँ? बाबा, सब करी थी, तबो कुछ ना होता। अब कई के देखू। भूखी पियासी सब रही थी, का करी? अब करू, ओकरे बाद फिर हम आउब एक हफ्ता में। चलो, ठीक। तब तोहें फायदा नुकसान सब समझ में आए। हाँ। और जौन फालतू घूमत रहत हैं, हर वहर लबर झबर करत हैं ना, ये अक्षत के दाना जब भोजन बनाऊ तो ओहमें थोड़ा सा डाल दियो और सबके पूरा घर में खाया, सारी आदत सुधर जाए इनके। जौन ये इतनी गंदी आदत यह है इनके, पूरा बतावत ना है हम। हाँ, बाबा। जौन आदत यह है इनके। काहे खातिर एकदम लागा बिगाड़े पे बाबा? बिगाड़े पे तू जौन लाग हा, घर ऐसे चलत है? अच्छा बाबा, कुछ लेबो करिहे? बच्चा, जौन इच्छा हो, जौन हो, दे दे। एक पसेरी, दुई पसेरी, जौन इच्छा हो, हम तोरे किए, तोहार स्थिति ठीक कम यहाँ है, हम ऐसी जौन ते ज्यादा न मांगब, नहीं तो, तो भंडारा बरे जौन ते कुछ पीतल तांबा सब दान करथेन, जौन तोहरे यथाशक्ति दान दे दो। अच्छा बाबा, जब समैया सही होइ जाए तो हम पीतल तांबा आपका सब चीज देबे, लेकिन अबे समैया सही होइ दे, अबे हमरे ये जौन गेहूं चावल है ये दे सकी थी। बस बच्चा, जौन कुछ बा, हम कबो ई सब के बरे उ ना करी, जौन इच्छा हो तोहरे दे द्या। चाउर उर तो है ना, ई कोटा के चाउर बाटे, 10 रुपये दे दी का? 10 रुपये ना, हम 100 रुपये धरे हुए दे देब, और एक सूप मतलब आखर दे देबे इनका, समझा? ज्यादा बोला ना तू। इतने में तू आई हो। हमेशा कंजूसई रहत है। तो जौन बाबा के दुआ से तू सुधरिन जा, हमार घर बनिन जाए। चली बाबा, फिर जाई, हम लेके आई हैं। जा, जा बच्चा, जा, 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 जा। यहाँ बहुत गंदी आदत है तो। रहा तो बाबा, कहाँ पोलिया खोला था? अरे, कह तो बता दे। नहीं, कहा पा गोड़ धइली, लेकिन अब कबहू जिन आया हमरे गोड़ नहीं। गोड़ नहीं जाते, लेकिन आज बात कबहू आया जिन। का? घरे हमरे कबहू जिन आया। का तो रास्ता में मिला थी। सब और दे दी। जौन देखो। सब हाथ से पावता, सब दे देते हैं। हाँ, दे दे, तब नहीं फिर जान ले, फिर। फोन, फोन दे। अबे आवत ना है, ले लिया। हाँ, बिल्कुल दे दे, खट से दे, बेर जिन करा। लेकिन बे कहता है, एक हफ्ता बाद फिर अगले ऊपरे धरे। हाँ, बस ठीक है, डालो इसको कमंडल में। जा आप, हाँ, बैठ जाते हैं। जा, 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 फिर बाद आ रे, जा। जा। गुरुजी, इन्हन दोनों पटरी ना खात का हमका लगता है। पटरी ना खात, एक गंदी आदत है। एक लड़कियों को ना? हाँ। चालू नंबर एक कर, हाँ, गुरुजी, लड़कियाँ हमका लागत ऐसे। अरे, वो बहुत रद्दी है, मोका जानी था। बाबा हो, ये 1 रुपया ना आए ना, 101 रुपया सोचत रहे आपका दे दी। चलो बच्चा, कोई बात नहीं। कमंडल क्या है, सब बहुत है। कमंडल में कहाँ लेता है, तोर आदत खराब पैसा, बाबा, बाबा, पैसा। पैसा, हाँ, इसमें डाल दो बेटा। ये। बाबा, एका लइ जा, अनाज धरा हुआ बोरिया में। ठीक है बाबा, लाओ। लेकिन नहीं है बाबा ना, एक बार चला जा, दोबारा लौटबे ना। नहीं बच्चा, आउब, आउब, अब तोहका सुख शांति रहे तोहरे घरे में। हाँ बाबा, बस हम ये चाही थी। बिल्कुल, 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 ओमा कौनो दिक्कत ना रहे। ये जान, आप एक दुआ आशीर्वाद से सब ठीक सब आशीर्वाद लागे, भगवान के लागे, हम सब तो एक माध्यम बन जाई था, सबको कल्याण करे क्या है। हो गई बच्चा? हाँ गुरुजी। ले दे, आप चलाओ, चली, मैं बेर होई। हाँ, जा बच्ची। बाबा, फिर ठीक है। खुश रहा, मस्त रहा, कल्याण मस्त, आरोग्य मस्त। चला। ले गाड़ी आगे बढ़ावा। आई जरूर बाबा। हाँ, हाँ, बच्ची, आओ, आओ। गुरुजी। हाँ बच्चा। हम तो कहती बैठ लेते, हम चलाई जौन। अरे अबे पक्की आवे दे, कच्चे कहाँ भाई, थक जाबे जाना। हाँ। हाँ। चला अगवा पक्की और आगे वहीं चला, वहीं बैठब, तब चले वो गाँव चले क्या है। देखिए आराम से। जजमानी गुरुदेव की बहुत तगड़ी है। यहाँ आवा बाबा। का बच्ची? इहे बाबा, हमरे हथवा में देख ले। बच्ची, सब तो ठीक है, ग्रह चलती है। अच्छा बाबा, कैसे ई ग्रह शांत होए? ग्रह शांति होए, एमे खर्चा लागे बच्ची। कितना लागे बाबा? करीब 1200-1500 रुपये खर्चा है और कष्ट है तो ओका ई करीब एक महीने से कष्ट चलता है। अच्छा बाबा। हाँ, तो एका उ करे के होए, तो अबे हम जात ही, यही हम लौटब। हाँ। और व्यवस्था केहे रहा, ओका सब हम कय कराए देब। अच्छा। कय कराए देब तो तोहार एकदम सब ग्रह शांति होइ जाए। अच्छा। सारा कुछ सही होइ जाए। और गदेला तोहरे पाँच छठ ही रहेन है। हाँ बाबा। लेकिन तीन गदेला बाटेन अबहीं तोहरे। अच्छा। और बाकी सब तू सरकार का दे दी। ठीक है बाबा, जौन करम में रहेन मिलेन। हाँ, ठीक है, बाकी सब दुरुस्त रहे, उहे जौन कहत ही करा ले, 1200-1500 रुपये खर्चा बा। ठीक है बाबा। लौट के आवत ही, जरूरत हो जौन ते बताऊ, आऊ एकदम हम पूछ लेबे। ठीक बाबा। ठीक है? बाबा, हमरे देख लेइहे, एकदम खुशी जीवन बितौबू, सारी जिंदगी जान ले। अच्छा भैया। हाँ। दिखाओ भैया बाबा का। हाँ, ठीक है, जा बच्चा। ज्ञानी है हमरे बाबा, जान ले। अच्छा। हाँ। मार खाबे बच्चा तू कतो। का बाबा? गाड़ी घुमावा। आया बाबा, घूमी गाड़ी। चलो। बाबा। हाँ बच्चा। अब कहा थे कितना दूर पैदल चलबे? अब तू बैठा, हम चलाउब। चला लेबे बच्चा। अरे बाबा, हम बहुत चला हे या देखा, हमहू हे या। चलाए, बैठा। बैठा ना, पूरा गाँव ना टूरे। रुक जा बच्चा, रुक जा। हाँ। बता बाबा। चला। चला बच्चा, अब हियाँ देख लेई, दो एक घरे। हाँ बाबा, ई बहुत पुरान जगह है। हाँ। बस रोका बच्चा, रोका, रोका, यहीं। बस, बस। का गाँव में घरा घरा चढ़ के चल गया। राधे राधे, हरिओम हरिओम। गाड़ी ही खड़ी कर दिया। हाँ गुरुजी, गाड़ी ही खड़ी कर दे, चला देख लेओ। केहू बा? एक घर आया हुआ, देख लेओ जा, खुला है क्यों? अरे केहू है बच्चा? अलख निरंजन, हर हर महादेव शंभो। और? राम राम माता जी। राम राम। बच्चा, कुछ भंडारा है, कुछ दान पुण्य करत जा भाई। अच्छा। हाँ। और बहुत चिंतित रहा तू बच्ची। का करी, बहुत चिंता रहबे करत है। बहुत परेशान लागत यह। कैसन तोहका पता बा हम परेशान हई? अरे बाबा सब जान लेते हैं। हाँ। हाँ। बैठे फिर बाबा, बैठ जाए। बैठे बच्चा, बैठा, बैठा। लेता है कुछ बैठे क्या? कुछ जिन लावा, कुछ जिन लावा। कुछ लेता है। अरे ठीक है, ठीक है, ठीक है। अच्छा, वो ये बैठ गया? अरे ठीक है बच्चा, हम का भुइँ में बैठी, पत्थरे पे बैठी, घासी पे बैठी, बोरा पे बैठी, कुर्सी पे बैठी, बैठे कौनो ऐसी बात नहीं। ना, ना, पिढ़वा ले ले, भुइँ में बैठे के चाहिए, पिढ़वा ले ले बैठे के। ठीक है बच्चा। आहा हा हा। जाई लेता है फिर हम कुछ। हाँ, लावा, लावा बच्चा। लावा, लावा। भरा भंडार रहा तो हाथ सबके हमेशा। ले बाबा। ई का बा बच्चा लावत हा? आ भंडारा कहत हा बाबा होए। अरे तब इतने भंडारा होए? कौन भंडारा होए? कुछ घी ऊ के का टीना घी के पैसा दे द्या या कुछ दान करा बच्चा। भंडारा के नाम से चाहे इतना दे दे, चाहे इतना दे दे बाबा। अरे उ तो कुछ न दे तबो कौनो बात नहीं ना। चाहे 1 रुपया उनके नाम से चढ़ाई दिया। अरे उ तो कुल ठीक है यार, लेकिन बच्चा, परेशानी जब तोहरे ऊपर बा त तू काहे इतना गुस्सात यहा? तोहरे अंदर यह चीज बा कि तू समस्या घरे में चलती है। हाँ। परेशान रहा तू हमेशा। हाँ। आय? ऐसी तोहरे अंदर चिड़चिड़ापन है। तो उ तो जनता है, जो सब जनता है, तो फिर अब ओमा कहा कोनो बात ही ना है बाबा। उ तो बतावत ही ना, सारी परेशानी दूर होइ जाए। सब दूर हो जाए। बतावा? तोहरे ऊपर जौन आटे ना, एक बहुत बड़ी ग्रह चलती है। तो कैसे उ ठीक होए? ओका, हाँ, इस पूछा इत्मीनान से, सब बताओ। बतावा। उ ठीक होए, ओमा खर्चा लागे। हाँ? कितना खर्चा लाग गए? करीब 3000 रुपये खर्चा लागे। लागे। हाँ। चला फिर ठीक कर देब 3000 रुपये। थोड़ के अच्छत लेता बा। ये है गुरुदेव। हाँ। लहा लीन जे ही हमका ऐसे लागत है गुरुदेव। हाँ। हो जाए 3-4 हजार कम। हाँ, जब रहा। हाँ। लाओ दा गुरुदेव, हमरे बहुत पहुँचा हुआ है। छोड़ के अक्षत अपने ओथम डाल लीन जाता है। हाँ, हाँ, डाला गुरुजी। बस। घरे कष्ट उष्ट सब दूर होइ जाए, जान ले। हाँ, बाबा हमरे बहुत पहुँचा हुआ है। ले, एका सब अक्षत अपने अन्न भंडार में डाल दिहु। चुकबे न करे कभो। पूरे घरे में कुल छिड़क दिहु। बच्चा, सारी परेशानी दूर होइ जाए तोहार। और तोहार आदमी जौन आटे 2 साल से आए नाइन परदेस से। हाँ, तोहका कैसन पता बा ई सब? बगलिए पहिले नहु वहीं रहत रहन ना, नहीं कमरा लई। ई कौन लड़किया आटे, बहुत ज्यादा बोलत? अरे, हमार बेटवा आई। अच्छा। कहाँ तू हमका हुआँ देखे रहा भैया? अरे बतावत है, मतलब वहीं रहत हन, हम सोची रहत हो, वहीं रहत रहा। अरे भैया, बच्चा, हम तोहरे घरा का अक्षतवा लेहे के बाद सब बताइ देबे। ऐसे बाबा सब देख लेन ऐसे चौरवा में। अच्छा, हमार देखत बतावत बताई, कुछ बतावा। तो आज सब ठीक है, और का बताई? बढ़िया है, भाग्य रेखा। हैं? बिया? एक बिया लिखा है बस। बिया दुइ ठी बा, एक ठौरे से होए, एक ऐसे जौन आटे देख ताक के छूटी छूटा होइ जाए। कुछ ना जानते, होइ चुका है हमार बियाह। तो हम का बतावत ही? बाबा हमरे सही बताएन। का बतावत ही तोका? मैं कहत कहाँ एक बियाह होए, उहे बताए ना तोका। तो बताएन तो। होए बताएन ना, होई गया है, का बताओ? उहे। अरे अब हम इतना तो नहीं, हम तोहार भूत भविष्य वर्तमान बताओ। अच्छा, ये बताओ, हम कितना पढ़े हैं? हैं? हाँ। है, तू जितना पढ़े होबे, उतने पढ़े होबे, और का ऊपर से और पढ़ लेबे? तू जितना पढ़े, खुदो जानता है। ओए, ये तू जान लीन कितना आगे जाता है। ए बच्चा, एह तरह ना होत है। बताओ किस तरह हो? खोल के नहीं बतावा जा हर चीज। फिर वह बतावा कैसा पास है, हाई स्कूल, इंटर, बीए। हाँ बाबा, कुछ बता दो बेटा लोग विषय में। भाग्य रेखा में विद्या जितनी बा उतनी तोहका मिले। ला बाबा हमरे बताएन, ला समझाओ का। रेखा भाग गई तो हम का करी, तो हमसे एक क्लास पीछे रही। यार कौन रेखा की बात करता है? हस्त रेखा की बात। भाग्य रेखा की बात करता ही। पढ़त रही, उनका विचार आता। तोरे सथवा पढ़त रही तो उनका हम सब का जानी। नहीं कहा, मतलब पढ़ाई की बात चलत रही ना, उनहु हमरे क्लासवा में रही, एक क्लास पीछे। तो हम सब का करी? अरे बाबा, तू हमका बतावा। साधु संत आदमी है, दान पुण्य करा। कहाँ है घरा? हम सब प्रयागराज से आए हैं। हमारा अयोध्या बाबा के चेला है। दान पुण्य करी यार, पाप करेन ना है, कौन पुण्य करे के जरूरत? अरे कुछ द्या साधु संत बच्चा, अगले जन्म का बनाओ, अगले जन्म का। ये जन्म के देख जा, अगले जन्म के। लावा कुछ हो द्या, गेहूं हो, चाउर हो, दान। अबे नौकरी ना पाए यहाँ। मिली रही, हम करबे ना भाई। देख लिया ना, बात सही आ कि नाय? घरा के रखा है, चूल्हो। तब तू यही मेहरी के चक्कर में पड़ा रहबे बच्चा। बहुत आगे जाएगा। इनके बियाह हुआ भा है ना? नहीं, ये हमारा चेला है, हम लोग विवाह से दूर हैं, मोह माया से। ब्रह्मचारी हम सब ही। लड़के बच्चे नान तोर सबे के? बाल ब्रह्मचारी कैसे लड़के बच्चे हुए, बियाह शादी नहीं भा है बच्चा। अच्छा। शक्ति से जैसे होई जात फल उल खाए। वो सब पहले होत रहा, आज उतना पाप होता है, आज कहाँ से होए? बाबा जी हमरे भंडारा करता विशाल। कौनी जगह? बताओ, जौन तोरे कुछ दान पुण्य करे लायक हो, कहीं करे लायक रहो। का बा ये माई पूत लइ लइ बैठा है चाउर को। जे आवे हाथ बिचरवावा, अच्छा दे, गोहूँ दे। कहा तहा एक तनिक दे दे, जहाँ घरे आ डाल दी गोहूँ, वहूँ बोआइन के न होए। तू ऐसा हो जाबे। ऐसा नहीं होता है। तो? कर्म करना पड़ेगा। कर्म कर, जे कर्म करब तो सब चीज मिले। कर्म बड़ा ज्ञानी है, बिना कर्म के दे दे तो जानी। माता जी, आप गुस्सा मत होइए। नहीं तो धर सब घरे में उठा अरे के। चुप रहते तो नहीं का हर हर लग जाते हो। यही आवत है तो कठोला लेके नहीं, अच्छा ता चाउर आ, गोहूँ आ, लेके माई पूतो बिचरवावे लगे हैं भविष्यवाणी, बिना कमाने भोजन मिले। अरे तो बाबा रन बिचरवा लीन तो का भोजन? बाबा, का जानी कितना बाबा आवत जात जौन कहा है। बेटवा 2 साल से आवत ना ने बताए देन आई जाइए। ओए भियाना आई जाइए। माता जी, आ जाएंगे, मैं बोल रहा हूँ। चला, देखे ही। का जानी केतना आयन, केतना गयन। अरे, कुछ दान कर दो। दान ना करब हम, बहुत दान के, हमार बेटवा आए तो उहे दान करे। अरे माता जी, गुस्सा थूक दीजिए आप। कौनी जगह थूकें? देखा, ई कुल हमका ढकोसला नहीं आवत। अयोध्या क हुआ, काशी क हुआ, बनारस क हुआ, जा अपने घरे। अब क्रोधित मत करो माता जी। शराप दे देब। हमका शराप कुछ नहीं लागत। शराब खराब हमरे केउ नहीं पियत। उहो लेहरा दे का? आए पिया। अरे, वो वाला शराब। श्राप मतलब हो जाबू, श्राप, हो जाबू। चलो, जाने दो बच्चा यहाँ। जा। कुछ न मिले, अच्छा भिक्षा। ले ले, उठा लिया। कौनी का आया बाबा? हाँ? कौनी का आया? रस्तो साफ है? हाँ, हाँ। चला जाए पटरी पटरी। खुशी खुशी ले जाऊं कि नहीं? ले जा जवन देहे यहाँ, लेकिन अब दुनिया का घसोड़ना जिन बताया। जा। फसलवा लेकिन दाई दहाड़ो। चलो ठीक है। अरे माई, अपना देहे से कुछ ना होता है। तू रह जा। का जानी केतना ऐसे हमका लूट के ले जा, हाँ? अब तू माई पूत चक्कर में ना ले पड़ा। तू तो बैठे रहो। तू पड़ के रहूगा आपको बा। आए हजार दाई लूटे यहाँ। तबे तो ना जाए। हाँ, हजार दाई हमका लूट लूट ले गया हाँ। तोहरे धन होइ जाए, तोहरे घर बन जाए, बिना कमाने धन होए, बिना कमाने घर बने, तोहर बेटवा सर्विस पाए जाइए, कई सर्विस देहन। अरे वो तो ठीक है उनके, लेकिन कुछ बाबा को कहा माने के चाहिए। हम ना मानब। चला बेटवा, ना मानिए। ना, जा, जा, भागा, भागा। यहाँ देखा, यही ना आवे, लइके कठौता खड़ी होइ जाए, ले आ घपोला। गुरुजी। हाँ बच्चा। कहत ही, बुढ़िया दी तो बहुत चालू रही भाई। का करबे, घर आ कुल घूमत हा, केहू नीक मिलत, केहू बेकार मिलत, केहू दई देत, केहू ना देत। चला, काम होइ गया है तो ना बहुत है। अगर गुरुजी ही तरह अगर रहिए तो फिर हमको तो केहू दानो पुण्य न करिए फिर। दूसर कुछ देखा जाए, का करे के। हाँ। चला। चला, चल। नमस्कार भैया रे, आप सब देखत गई हैं ई कॉमेडी, मतलब ये होता से बनावा है कि जौन बहुत तरह के लोग आवत हैं और बहुत लोग का भरवावत हैं कि अच्छा दई दे, ई दई दे, ऊ दई दे, ऐस कई देब, ओस कई देब, ऐसा कुछ भी ना होता है। हाँ, ये सब चीज़ से सब बचें। हाँ, दान पुण्य कीन जात, ओकर कौनो विरोध ना है ना, बशर्ते एक सीमा के अंदर। केहू कहा है हम ऐसा कई देब, वैसा कई देब, तो ऐसा कुछ ना हो, सब अपने कर्म से होत है, बिना कर्म के कुछ ना होत है। हाँ, तो यह वीडियो का हमारा बनावे के यह उद्देश्य रहा। हाँ प्रताप? होगा। बिल्कुल। हाँ, और का? भैया, ज़्यादा से ज़्यादा लाइक, कमेंट, शेयर, कमेंट करके बतावा, ठीक है भैया? अगले वीडियो में फिर मिला जाए। नमस्कार। नमस्कार।